का करी ना, लाओ लगाई आज कल्लू बप्पा के लगे फोन, कह दी कि हरियर हरियर गोभी लेके आए बाटी और जाई के वही सब्जी बनावे। गाँव में क्यों ना हरियर हरियर गोभी खाए वाए नाई बाटे आजकल। अरे हेलो, का करत हो कल्लू बप्पा? कैसन बाटे? तबियत उबियत ठीक रहत है? हैं, खाना पीना खायो, सब बढ़िया बा कि नाई? हम ठीक बानी रानी, बहरा में समाचार अपन सुनावा। तू कैसन बाड़ू ए धनिया, मुँह खोल के बतावा। हम ठीक बानी रानी, बहरा में समाचार अपन सुनावा। तू कैसन बाड़ू ए धनिया, मुँह खोल के बतावा। अच्छा, तो तुम्हें हमार हाल समाचार सुने के बाटे, तो लियो सुनाई बाय कि तोहरे अम्मा और तोहरे दादा, तोहरे बाबू, तोहरे भैया, तोहरे दीदी कैसन कैसन हाल हमरे साथे करत हैं। केहू मन रखनी कहे, केहू हमके फेकनी कहे, केहू कुछ कहे हो ए सैया, ए सैया। देवरा मन रखनी कहे, ननदौ त फेकनी कहे, सास कौआ हकनी कहे हो ए सैया। अरे रानी, तुहू परेशान होत बाटी फोकट में। केहू कुछ भी कहे, कहे जो, केहू कहिया केहू मुँह पकड़ पाए बाटे आज तक के? केहू कहे, केहू नाव थोड़ी ना पड़ गया बाटे। अब उन्हन के मजा आवत कहे में तो मजा आवे जो, कहे जो, काहे परेशान होत बाटे, उन्हन अपने ही भोगिहैं, हाँ। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो और कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। तुहे कौन चिंता फिकर होए वाला बाटे कि तोहरे महतारी, तोहरे बहिन, तोहरे दादा, तोहरे भैया सब काव कहा था हमें? कौन परेशानी? मेहरारू तोहरे होई, हम केहू और के मेहरारू नहीं होई। और तुमसे नहीं बताई ना तो केहू और से नहीं बतावे जाब हम, समझो? और तुहे चिंता फिकर दिक्कत नहीं होत बाटे तो हम कोनो नहीं बाटे। ऐसे अगर जो ढेर न रखो जाई तो भाग के चल जाम नैहरे और अपन सब जना रहिए, यहीं राज करिहैं। अरे यार, तुहू पता नहीं कान का तनी सा देर में भड़के लागत बाटी। अरे चिंता फिकर ना लियो इतना, आवे वाला बाटी घरे, हम सब बताइत बाटन कि ये काव कहत है, कैसे कहत बाटन। हमरे समनवा केहू कहियो वही लगे, मुँह तूर ना देन तो फिर केहू का वही लगे, समझियो? अब इतना दूर बैठा बाटी, इतना दूर से ना बैठ के हम फड़फड़ाई काव कइ लेबै। अब केहू लगे फोन लगाई, चार बात यहाँ से वहाँ से होई और तुही के परेशान कर दिया कुल मिले। यही नाते हम केहू लगे फोन सोन ना लगावा चाहित है। हमार बात समझबू नहीं, खाली खाली चिल्लाई लेबू तुम मार कहिया वैसे तू। अच्छा चलो ठीक बाटे, आपन ख्याल रखो, तबियत पानी का ध्यान रखो और खाना पीना समय से ना खाई लियो। खाना बनाओ तो नहीं तो अब बूढ़ा कौनो ओर से ना आई है तो चिल्ला के रख लिया, कहिया खाली खाली फोन में लगी रहती, खाना पीना नहीं बना सकत बाटी। और वैसे तीन तीन दिन बैठी बाटी घर में, वही लोग के नहीं कुछ बोलती, हमारे ऊपर खाली खाली नशा दिखावत ही अपन वह। बताओ भैया, बाबू, बहनी, दिन भर मर मर के पूरा घर के काम कर डारो, मुहारा दोहारा बहारो, ओकरे बाद लीपो सैतो माजो और थरिया बर्तन धोए धाए के रखो, फिर संझा कहिया भिड़ जाओ खाना पीना बनावे, तबो घर में कौनो इज्जत नहीं रहत। जितने करे जाए ना तेकर इज्जत कौनो रहत नहीं घर में। अब बताओ, तीन तीन जनी बैठी बाटी घर में, यहाँ पलंग तूरत बाटी खाली खाल, ई नहीं सोचत बाटी कि आ कहिया पियजिया तरकारी कटाई ली और खाना पीना बना ली, जल्दी होई है। अरे का हो दखिना, अबहीं तहार खाना नाई भवा? अरे केतना देर से बनावे बैठी बाटी, देखी बाटे भाई गोभिया काट। अरे हरियर हरियर गोभी कवन लइके आ दादा? कैसे मंगाए बाटे तारे? आय, ई हरियरका गोभिया जानत बाटे कि हमरे नुकसान करत बाटे, तो काहे मंगाई लेते का? अरे हमरे ऊपर तू आके चिल्लात बाटू, बजरिया हम गए हैं लावे कि हम लइके आए बाटे गोभिया? जे लइके आए हुआ, तेसे जाके पूछो, तहार नतिया लइके आए रहा, निरहू भैया लइके आए रहे, वहीं के बाद चिल्लाओ, हमरे ऊपर ना चिल्लाओ। हमें जौन मिली तौन बनाए के हम रख देबे, वैसे हम एकदम से ना बेगारी मजूर समझ लिए बाटे तोरे सब जने। ये तो इतना जोर से चोकरत का बाटू, ये तो खाली खाल कहन बाटे तुमसे, हाँ, कि गोभिया हमरे नुकसान करता हरियरका। अरे उजरका गोभिया लेके आए होती, ओका बनौतीन तो ना ठीक रहत है। और कहाँ गए, कहाँ गए वो कल्लू? हम चोकरी तो नहीं बाटे, जानी, और चोकरे ओकरे वाला भाषा ना इस्तेमाल करो, जान पाई बाटे। हमहू अपने घर के बहुत बड़ी लाडली रहन, यहाँ तोरे खिया आए के हमारे खाल खाल जिंदगी बर्बाद होई के बाटे, ना कौनो इज्जत ना कौनो बानी, समझी? तीन तीन जनी घर में बैठी बाटी, काहे नहीं कहती हो कि आज बनावे? हम ही खाली खाल ठेका ले बाटी सबके बनाए के खियावे खाती, वो लोग नहीं बनाए सकत बाटी। अरे चिल्लाओ ना बूढ़ा, वो तो हमार समझ लियो कि का समझ ली, का समझ ली? हाँ बोलो, काहे चुप हो गई तू? बोलो बात थोड़े जितना तुम्हें बोले को तू। अरे रहाई दियो, नाई बोलब, अब बोल दियो ना तोरे लाग जाई आग। एक नाते चुप हो गए, बोले के हमार मन नहीं बाटे, ढेर ना बोला बोलब। और जाओ चुप मार के चली जाओ, बैठो घर में, हम बना बनाई दी खाना वाना, तो खाना ना बने, ये छोड़ छाड़ के चली जाओ, क्यों बनावे ये नहीं हमरे सिवाय, समझ गई बाटे? इहो ना खाए बाटे, बुझो ना आए बाटे। भाभी, इतना कस से कस के चिल्लात बाटू, इतना तेज तेज बोलत बाटू, आरी पड़ोसी में यहाँ आवाज जात बाटे। और मने बताओ, अपने बूढ़ा समय यही मेर चिल्लाए चाहिए, यही मेर बोले चाहिए, महतारी समान होती हुए, इतना नहीं समझ तोरे अंदर में बाटे। अरे ए ननदो, हमें ज्ञान ना दियो तू, ज्ञान दिए हुए तो अपने अम्मा कहिया दियो जाए कहिया, उनके अंदर नहीं समझ बाटे कि हमहू उनके पतोह होई, ऐसे दुई जनी और बाटी, वैसे हमहू उनके पतोह होई, और ई गोभिया हम लेके आयन बाटे, ये का बताओ कि बजरिया हम गए रहन लावे? अरे जाए गए रहन लावे, तेकरे ऊपर जाए के चिल्ला, हमरे ऊपर काहे चिल्लात बाटे? हमें जौन मिली तौन हम बनाए के रखना जेबे, ये का बताओ तोरे सब जनी? अरे अम्मा, भाभी तो सही कहत बाटी। अरे वो खाना उनके बनावे के काम बाटे, और दुई जनी और घर में बैठी बाटी, वो लोग नहीं कह सकत बाटी, खाली खाली नहीं काम बाटे, नहीं बनावे, नहीं खवावे, और क्यों नहीं बनाए खवाए सकत बाटी? और इनके ऊपर तू एक का चिल्लात बाटी? जाए कहिए जे सब्जियां लेके आए बाटे कल्लू, ओकरे बाद भैया के ऊपर चिल्लाओ, वही सब जने के ऊपर बोलो ना, काहे इनके ऊपर चिल्लात बाटे? तो खानो पीनो बनाए, जगह चार ठो बतियो सुने, यही में नहीं ठीक होत है। अम्मा, अच्छा एक बात हमें तू एका बताओ, तहार बिटिया होई, अब्बे जाई अपने घरा और हमरे सास ससुर जौन में तू करत बाटू वैसे कर दे, तोहे नीक लागी का हम्मे नीक लागी? अरे केहू के बहिन बिटिया हुए, अगर जो ओका बियाह के लइके आओ ना तो ओकर नौकर का दर्जा ना दियो, अपने बिटिया खानी मानो ओका, समझियो? और जौन में तू चिल्लाए के रख लेत बाटी, एमेर के चिल्ला तुल्ला तो नहीं, गलतिया तोहरा बाटे अम्मा सरासर, भाभी एक गलती खाली खाल नहीं बाटे, जानियो? अच्छा चलो चलो, ज्यादा ज्ञान ना दियो, हमें कुलिये पता बाटे, केकरे साथे कौन में करे के चाहिए, केकरे साथे कौन में नहीं करे के चाहिए। जान पाई बाटे, चुप मार के जा घर में बैठो, नहीं तो चुप मार के चली जाओ अपने घरे। अरे ए बहिनी, चुप रहो, चुप रहो, रहाई जो रे, बस तुहूँ से ना हो जीवन से। जान पाई बाटे, काहे बोलत बाटी, कौन नाते बोलत बाटी हमें? अरे हम दहेज वहेज लेके नहीं आए बाटी, सोचे चली आ रहे हम ना। अवै दू जनी जो बाटी भर भर ला रही पेटी, बूढ़ा के ऊपर लाद दी बाटे, मुड़वा पे यहाँ गरुआत बाटी, लेके चल नहीं पावत ही, न दे ओकर गुस्सा हमरे ऊपर उतारत ही, जानियो? अरे बुजरऊ, केतना दहेज लाए के उन्होंने हमें दे दिए बाटी हो कि तू नहीं लाए दिए बाटू? हम दहेज वहेज के लालची नहीं बाटी या दहेज के लोभी नहीं बाटी, जान पाई बाटे। मोटकी के एकरे नाते नहीं कही बाटे कि मोटान बाटी हूँ, चल तो पावत नहीं सही से ना। अब भाई काम काज करी, कहूँ तबियत पानी खराब हो जाए तो केका दवाई करावे पड़ी? अपने के तो करावे पड़ी। और जौन ये जनी बैठी बाटी मंथरा, उनके तो करे वरे कुछ आवत नहीं है, पता नहीं उनके दादा अम्मा काव कह के सिखाई। और तोहरे आवत आई ना तो तू का कही दे। अरे जेकरे जवन चीज आई तेही के तो कहबे, तेही के तो बोलबे। अरे ए अम्मा, रहाई दियो, रहाई दियो। उ तो ऊपरे से मैं देखात बाटे कि तू कितना दहेज के लालची बाटू, कितना दहेज के लालची नाई बाटू। अब चुप रहो ना, अब्बा हो जाई, हम हुसना, तू हुसना, का करी, कुछ बोली तो नाई सकित बाटे, महतारी हो हमार तू। हाँ, हरियर गोभी नाई निक लागत है। अरे हरियर गोभी खाए में इतना फायदेमंद हो, तो तुम्हें का पता बाटे? अब तुम्हें खाली काल सड़ जाही, कौनो बेकारे चीज बनाए के रख दे, हमें स्वाद आवे ना, तो तुम्हें बहुत मजा आई खाए में। अरे इतना नीक चीज बाटे, इतना फायदा करे शरीर के यहाँ। अरे बुढ़ापा तोहरे आई गए बाटे, बुढ़ापा में इतना हरियर गोभी खाबू ना, उतना तोहरे लिए फायदा बाटे। ये सोच के यहाँ भैया लेके आए, तो तू चिल्लात बाटू कि हरियर गोभी के लेके आए, हरियर गोभी के लेके आए, हमें नीक ना लगत। अरे नीक लागे से होता है, जवन चीज फायदा करे, वो का खाओ? कहाँ है, कहाँ है मन के दू जने दहिजरू पुतऊ? आवे बताई बाटे न वही लागे। अरे कौनो चीज ये लावे को चक्कर पूछ तो सकत है कि काव लेके आई अम्मा, काव ना लेके आई, जाए कहीं अपने मन से जवन होता उठा लेके आवत है। अरे तो काव कही अम्मा हम तुम्हें, जाओ वही बगिया में बैठा बाटिन, जवन जवन कहे को ना तवन जाओ कही आओ, और हमरे मुड़वा पे ये ना चिल्लाओ, वैसे काम काज दुनिया भरे पड़ा रहा, टेंशन वैसे रहता, कौनो गलती हो जाए तो वहू खातिर चिल्लाबो तू। अब खाना पीना हमें बनावे दियो, केहू करावे तो वही है नहीं, हम ही करे बाटा अकेले पूरा। और ढेर चिल्लइबू, ढेर कचवइबू ना तो भाग के चले नैहरे अपने अम्मा खिया। यही जौन मर्जी कही तौन में करे और खायो बनायो सब जने, जान पाए बाटे। अरे तो भाग के चली जाओ ना, तू केका सुनावत बाटी, केका कहत बाटू? हम तो आजे कही पहले लागे अपन बोरिया बिस्तरा उठाओ चली जाओ, जान पाई बाटे। हम्मे ना सुनाओ, हम्मे ना धमकी दियो कि कैसे बनाइबू, कैसे खाबू। अरे बूढ़ा के दहिया वहिया भाई जांगर बाटे, खुद कैसे बनाए के खाए सकत बाटी भाई, हम्मे ना क्यों धमकी दिए? तो भैया बाबू बहनी, ई वीडियो आप लोग पूरा देखा गए होई, तो कमेंट करके बतावा जाए वीडियो कैसा लगा और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में बेल आइकन घंटी हुई, ओका प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत। अब भैया सब्सक्राइब तो कर दिया करो, देखा तो हमरे परिवार मिलके कितना झगड़ा करा जाता, कितना बवाल करा जाता कि आप लोग का मजा आवे, आप लोग को एंजॉय आवे, लेकिन का है कि आप लोग सब्सक्राइब नहीं करत हो। अरे सब्सक्राइब कर दिया करो, सब्सक्राइब करे में केहू के का जात है?